कुछ ना कहा थी, दहिजरक नाती वैसे है, छठियान मरवइया है, हमका लागत है। बस, बस दुल्हन, ये जान ले, जौन बोली निकरत, ये जान ले, मायने खोज जाए, ये जान ले, तोका बता देता है। तोहरन पवादा सब होता है। हमरे पवादा होता है, हमरे पवादा होता है। तू जो परानी करे आज उनका। खाया? केका? तू खाया? हाँ, खनवा खावा है। केका नाही? तोहका पूछत ही, खाया? हाँ, कहत ही खाए। अच्छा। जात ही गाँव में। हाँ। हाँ, इहिन रहा, बाबू आवत बताए दहू गाँव में, नहीं चिल्लाए लागत है। अच्छा। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है, बता दे। हाँ। या। गाँव घूमे चल देहेन अब। अब बाबू को सहेजें, बाबू बोलें, चिल्लाएं, गोहरावें, तो खराब आ। अपने मर्जी करता है, आज चार दिन हो गया उनका। का वा, चार दिन होइ गया है, नहाए का? नहा लेवा करा, बगलिन तो नल है। बोले जी भाई, ये तक बताई, जान माई तो इतने जीव जराता है, वही सबको आए के। का भा है? आज चार दिन होइ गया उनका नेवता में गया, हियाँ से कूदता हुआँ, हुआँ से कूदता हुआँ। नेवतवा भरदरान है, का करें? नेवता नहीं भरदरान, और का पूरा देश में नेवता ना होता है का? बिचो में कहत रहन तू विवाह लेहे रहे उनका दू जने का। के कहत? आए वही और के हम कहा जिन लेकिन। का आए के जे समा वो बुराई करता है, कुछ न कहो चाहिए। बाबा, हाँ? खनवा उनवा कैसे खाता? खनवा का बताई हो, आज 15 दिन होइ गया, कौनो टिकड़म ना लागत है, कहा ना कहे। झूठ जिन बोला, 15 दिन न खाबे, निपुर गया बे, खात हा, बतावत हा कहानी। अरे, अब जंका मंका तो काइन के परे जिए भी ना, और जान ले, भूख ना लागत है। दुबराउत गया हा। हाँ भाई, ये जान ले कि आल्ट होइ गए हो। होइ जाबे करबा, जब घरे महा बन घूमत हा पुना। हाँ, लेकिन एक चीज है, जे सो घूमत हा ना घूम ले। हाँ, जौन दिन आइए, वही दिन उनका बताई तब। कहत ही? हाँ। चाहत अकेले जाए, एक जनी के छोड़ दे, उनका खनवा बनाए बिना। बात तो सही है, लेकिन का करबे, गुड्डा गुड्डी ऐसे बिना साथे नहीं जा सकते। जानता है, तोहरे ऊपर विश्वास ना करते लौंडऊ तोहरे। काहे? का मतलब बात आ, काहे का? अरे बमका जिन उहे कहे के मतलब विश्वास हो तो छोड़ के न जाते न। काहे नहीं ये और का अपन मेहरारू छोड़ते ना, जानता हाँ आदत। अरे भाई, वहाँ गुड्डी गुड्डा ना, जहाँ जहाँ मर्जी बिना जोड़ का नहीं चल पावत हाँ। तू ऐसे डाउन है, वहीं बोलता है, बाकी बोल नहीं पाते। बोलत होते ना तो जाते न छोड़ के। के आ कात नहीं बोलत हो? के आ के नहीं कात बोलत? आज जात न तो इसे आवाज नहीं निकलत उनका, ये जान लिया। हाँ, हमहू ही गौना में ही सुनी थे। बोलती बंद होइ जात उनका मेहरारू बोलत तो। अरे भाई, जैसे कहा नहीं, नंगा से गंगा आ रहा, आप का कही हाँ, तो बस उहै, लेकिन जिन झूठा बतावा कि भाऊ। अच्छा, अगर इस तरह एक महीना नेवता खा लेहन, तो भी चला जाबा सिंगबेरपुर अगले महीना। का करी हो, इनका सबका उहै लाग आए, कैसे न कैसे इनका हम पार करी। अच्छा कहो, हाँ। उनके बरतिया में कहो, कैसे कैसे झगड़ा होई? होई, ये पिए खाए रहन। ये यार, ससुर के नाती के। गाना भी ना भा डीजे, गाना, एक गाना भी ना, कहन बजौते एक गाना उही में भा। या हम सब लइके जात रहे बारात, बिछा उठे टाट ऐसे, और आराम से ऐसे दू दू दिन ऐसे रही, ऐसे जौन वो बातचीत और जौन चीज बने, जौन चीज खवाई से कलचुल बार बार के घिउ देत रहे। अब तो ससुरे गएन, का जनी कब हुआं पहुंचत हन कि नाहीं पहुंचते। यही बिना भाई बहुत मार भाई। तोहका के बताइस? अरे जात रहेन उनके सजीवन लड़के। हाँ। हम जानत है, नहीं अलावा और के बताइन सकत तोहका। अच्छा कहो। हाँ। सारे के मारे हाथवे टूट गई का? अब झगड़ा लड़ाई में क्यों देखत हा का टूटत हा का, देख के मारी है का टूटे? हाँ, वो हमका लागत, लेकिन ये इतना हाल रात बहुत उन्नति, ये जान ले। जा, जा, का करिए? कहत ही? हाँ। पेंशनिया तो उतिन हो 40,000 कि ज्यादा है? 45, 50? और ना, ये 45 आयो। ओका बता दी, तोहरन पेंशन एकदम पौड़त, हम वहीं देब बंद कर दे, इनका नेवतना बंद होइ जाए ना, जौन कहा तौन हार जाई। सही कहा। कहाँ से कमात हाँ ये? सही कहा। लियाए उड़ा। पैसे जेबे में हइये यहाँ, आराम से लियाए घूमत हाँ बढ़िया, न कौनो काम न धाम। जान ल्या कि एक महीना जैसे बरदरान आ नेवता, हाँ। पूरा एक महीना पेंशन लग जाए, जान ला नाश कर दे यहाँ। 1 रुपया जेबी में ना बची हमरे। खात ही तोहरे, अब बुराई तोहरे करत ही। हाँ, बुराई कर, अब ये, अब भाई, जा, जा। अब भाई, उनके बीच में हम खोल दी भाई बात ना, तो ये कहा गाँव देश क्या कि ससुर होए के जो है, तू सब ऐसे कहत है। का भा, कौनो बात? अरे का, का है वो? बहुत जान ले कि कुलरी के दार या ये जान ले। हाँ। बस ये हो गया का। चाहे जौन हो, तोहरे कमहिया खात यहाँ, नहीं तो वहीं सब पता लग जाए। बस नहीं, हमका दिमाग बहुत अच्छा और है। वहीं दे बंद कर दे, देख लेना, आई जा रोड पे जौन कहवे कह डाउ। बस, अब बहुत सही हमका दिमाग दे दिया। अब आज के बाद पैसा बंद। चली? हाँ, कौन में जात रहे हो? वह जात ही नहीं, गोहूँ ले के है ना, वह पता करे जात ही, बेचत ही यहाँ। इनके इहाँ जाता का? राम आधार। एक चीज कह लिया उनके जानता है? हाँ। यार तनी दे तो उनका देखा जौन तौलत है ना, हाँ। दूसरे हिसाब से आए। 50 किलो मंगवाए रहे इमरजेंसी में, उन्हें किया देख रहा। ना है, हम कांटा वाले तौलब, खुद लग जाए। हाँ, हाँ, बस ठीक है रहे वही पर। टाइट हुआ लेकिन जानता है। हाँ। ये आटे देखा, गाँव देश के मनई के लाग आग तो का कैसे का होता, का नहीं, घर के मनई के कुछ नहीं, आग लागे बड़े बजे परे बियाए, कुछ नहीं मतलब आए। चला, तोहरा बाबू की जान बिगड़े हुए ना, हम तो ये गया। तोका भेजत रहे, काले चला आवत, तू तो बैठा रह गया। का करी, तोका छोड़ कैसे चला आई? हाँ, हमका पकड़े रहबे, चला। बस खबरदार, बस, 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 खड़ा रहा। खबरदार, घरे में जिन हिलो दुल्हन। जानू, का भा? जा बनवा ले अपन बाहरे रहा। हमरे ये जगह नहीं न। आई घर का बाटे? ई घर ना वा तो आए। के के अटे? ये हमार घर आटे। कहो हमारे कहाँ हमारे बुराई करे है? के आता बुराई करता है? बुराई करता? गौनक मनइये कहता। कौन आ कहता है गौनक मनइये? अबे हम पहुँचे रहे बुराई करे लागे तो है। हाँ, बुराई कर दिया। कहो, ई बताओ हमका, कै दिन नेवता होत है? नेवता जय दिन रहन तय दिन करता ही, का दिक्कत या है? तू तो जाबे ना कतो। बात व्यवहार बनाए बना तो ठीक है, अगर ना जाबे तो अपने के आए, पहले ही बता दे हमका तू। अच्छा। अब ये बतावा। हाँ। ये चश्मा कहाँ मा तू लगाए ले है? पहले ही बतावा, हम हेरत रहे गहुँ पे लगाए ले है तू, हैं? जब चला गया सबको, ये जान ले आँखी में इतना घाम लागत है, इतना घाम लागत रहन। चश्मा कहाँ धरे हम कहीं पहले बताओ दुलाई, कहाँ धरे? तो का हम चश्मा तोहार लगा के गए रहे का? अल्लाह ता बहुत। चली ओमे हाथ डाई, चला कीड़ा बीछी हो काट ले, तू तब तो चाहता है कि हम मर जाए। अरे तू तनिक ना है, तोरे अंदर बहुत गुची है, ठीक है? अब तू नेवता हकारी, तू जाबे, हम सब कतो नहीं जाब, बस। ये चाहता है ना? हाँ, नेवता हकारी यहाँ जाए का है? हाँ। अपन कमाया और नेवता हकारी करा, जहाँ जाए को है, बस। मतलब? हाँ, कमा तो फिर कोई बात नेवता करा। तो हम वो बना खिया ना पाऊ तो का? हाँ, तो पैसा बंद है, चला जिन खवाओ हमका। बहुत पैसा देत बाटे। अरे, हम कहा थे, का भा है तो का ना समझ में आवत है, आए? जैसी जैसी ये कहत यहाँ, जैसी जैसी कहत यहाँ हुआ कि मनइया ये कहत है। का कहत है तू? कुछ ना कहत ही, दई झरक नाती वैसे है, छठियान मरवैया है, हमका लागत है। बस, बस दुल्हन, ये जान ले, जौन बोली निकलत, ये जान ले, महीने खो जाए, ये जान ले, तोका बता देता ही। का करे, इतना बोलता है, हम कहत ही। का करी? नहीं, शांत रहा। का करी बताओ हमका? के या ससुर को का कह दी, पहले ही बता दे हमका, का वा कह दी? अब आई बता दी, जाग लड़ा सब क्यों? आई ले, इतनी डर रहे, का करे, कहबे भाई? का करे कहा, अभी ना डराता तो बताओ ना कि कही दे। हिम्मत नहीं पड़ गया तोहरे। प्रताप से कही कि नहीं, ये बताओ। का कही, का कही? हाँ? जैसे बाटे वैसे कही थे हम। का कही? गलत ना कही। अच्छा बताओ, जैसे वैसे कहो, कैसे हम कही बता दिया, इतना दिन में हमका बता दिया। अरे अल्लाह, तुम्हारा कैसे आ खुद का कहे है तू? अच्छा, ये बताओ हमका। कुछ ना कहे। ये महीना का पैसवा कै रुपये बचा के दे, हमका लावा दे, हमका काम है। ये महीना के ओनटे, नेवता हगाई में सब खत्म हो गया है। चार चार जगह नेवता जात है, दाइजा लिखावत है, ओकरे बाद साड़ी आटे, कतो का बाटे, कतो का बाटे, सब चीज लग जात है। कहाँ बचे बताओ, तो ही बतावा। ए, कहा थी? हीरो होंडा स्प्लेंडर प्रो पे से वही जात है। इनका कहब रहा था, खाली हाथ झुलावत चली जा, धोती कपड़ा जी ले जा, जैसे इनके जमाना में होत रहा, अब एका सब हम ना कह पाऊ, जानत है कि नहीं? कहो, सबका दुनिया वाले कम दे आई, अपने नात रिश्तेदारी में देखा तो कमा के दुनिया ने दिया, हमार जिन ले। 30,000 रुपया दे रहे, दुइये चार दिन में उड़ गयो सब, 10 दिन में। हाँ, तो महीने भर से नेवतो होत है। बतावत तो ही, नेवता हकारी में पैसा लागत है, आवे जाए में पैसा लागत है, मुँह बजाए काम ना होत है। अच्छा, ई कहत ही, हाँ। हमहू नेवता हकारी जाए, देखी कितनी रुपया लागत है। आय? अरे, तोहका कौन खर्चा लागे? नहीं, हमका खर्चा ना लागे, हम काइत नहीं। तू का करे, तोहका कौन खर्चा लागे? काहे ना खर्चा लागे? हैं? जे जौन देबा, उहे देबा। हाँ, बढ़ा के देबे ना। का बढ़ा के दी उनका? हाँ, के का हमका दे दे बाटे? जब जब सामान दे यहाँ, तब कितने के रहन सार? जौन 100 रुपया के सामान रहन, भाई सार, 5,000, 10,000। हाँ, तो का करे लेबे भैया? जिन लेते फिर। खर्चवा, खर्चवा अब देखो, तो आजकल लात है तोरे। अरे कुछ तो दिमाग लगावा, तोका एक भड़का दी, जौन आटे उल्टा सीधा बकत हा तू। अबहीं हम जाते ओकरे घरे जाब अब। केकरे? जौन इनका चढ़ाए है प्रतापवा के। अरे कौनो मतलब ना है ना। कैसे ना मतलब है? हाँ, जा, पूरा गाँव भर में जा, लाठी चलावा, जा, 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 हमसे कौनो मतलब नहीं ना, जा। अपने जौन अटे गलती करा, ओकरे बाद कह दी तो जौन अटे ई आए। अरे कम से कम सठिया जिन, बुढ़ाइ गा हा, जनवा देता, चारों कह दिया है कि पैसा दे, पैसा दे। अरे घर में बाटे, इतना करे के पड़े, ठीक है? हम जात ही भाई उनके खिया। इनका रोक लिया, नाई कोई जाए बात तोका बता देता ही, जाया पुलिस थाना तू कराए। हम ना जाब रोक, कहे या जात या पूछे, उनके बात लग गया, जाए दे, कौनो दिक्कत ना है। जैसे ये लबलबात यहाँ जात यहाँ भाई कहिए उठइए, तो इनका भाई उठे चाटी मनाई यहाँ ना घरे में। नहीं तो अब हम का रोकी? जा अपन जे ल्या, हम तो कुछ ना जानी भैया, हमसे ना मतलब है, जा। बिना मतलब के जौन अटे उल्टा सीधा बोल देहा जौन अटे। अरे तोहका हमसे कहे के रहन का, उनसे कहे लग गया है? जे कहे बा वही कहब ना, तू ना कह रहा, वो कहे नहीं कहब। कहाँ गई माई हो जान? घर में यहाँ का? आवत तो है। कहाँ चला जात है? चला गए रहे हम खेतवा मुँहे चरीवा सींचे बरे, उनके मशीन में पानी, उनका कट कट जात गया है, दुई दाँव जौन पाइप वाइप बिछाए रहे हैं। तोरे खाए वाए सुधरात कि ना है? अरे हम कहे कि सींचिन ले, लेकिन बिजली कट जात गया है, तो हम कहे जाए। तोहका लखा दूसरा के बैठा रहा है। माई कहाँ गई? खात यहाँ खाना। और प्रताप? प्रताप खाओ, निकले न, का जाने कहाँ गया है। इनके तो यह आदत यह है, 1 मिनट ना घरे रह जाओ। कहे रहे कि जौन तोका सींचे क्या है, हमका अटार बटार खिलावत हाँ। एक दमरी काम इनसे ना होते, खाली घूमत हन गाँव में बस। जब ना मानते तो का करी? गाँ का तो काम से गाँ हा कि इसे घूमे गाँ हा फालतू के। तोसे बताएन कौनो काम से जाता है? हमसे ना बताएन, लेकिन कहना मत, जखन खाली जाई, हमको देर होती है। देर होती है, वह हाल यह है। चला खा। खा नहीं, इनका आदत सुधार लिया। काम कुछ देखे का तो का? देखे ना का, देख ले तब होए का। कौन आदत खराब है बताऊ भैया? का करे बरे गली गली छुछुआ थे, इनके दुआरे उनके दुआरे बैठा थे। कतो काम में रहो है भैया। का बा? कहाँ गए रहे हैं? ओए, गौना में गए रहे, माई से बताए था। बताए रहे माई से। का करे गए रहे गौना में? काम रहा तनी। कौन काम रहा? इनका बताई दे सब। 100 रुपये गिने उधार ले रहे हैं, वो हम कहे जाई देखी खर्चा ना। तो हाई बहाना दुनिया भर के जौन तू करा थे ना, और कहे रहे चरीवा सींच एक बार तो काहे पर हुआ आया ना? उर्द में लगाए रहन पानी, वो खिलावन। हम गए रहे मशीनी पे, हमका बहाना जिन बताए का, बता देता है तोका। अरे तो जौन बतान उहे हमसे कहे ना, मुर्द सींचब हम कहे तो जा। कहा तुम्हारा लाइटिया कट जात गया है तो ना गए तो हमें कौन चिल्लाए बात किया है? तो का पूछत यह का करे बिना अबे तक ना खाया हा? नहीं मुँह से आए न गहोई। आए न गहोते हैं। चला वहीं सींच दे। बस इनका बहाना मिल जाए। चलता ही तो इनका आज बताई थे, इनके कुछ समझ में ना आवत, का कहत ही, का ना कहत ही। का बा हमरे बुढ़ऊ जात लकड़ी लगाए हैं। हमार जीव घेरे यहाँ बहुत मन का बा इनका का कहे? हम उनसे का कहे? तोहरा नौनत लेत ह, तू उनका बतावत ह। हाँ। का करे गए रहे रे उनके की? आए वैसे जात रहे, बरबरात रहे, हम कहे का भवा, बतावे लागेन कि सारे बहेतू होई गया हाँ, मेहरारू पाई गया हाँ, ई भा, ऊ भा, पेंशन न दी तो वहीं बटुर गया। हम कहे सही या, काहे ना ओकर टाइट करता। अच्छा, तू सही करे करे, हाँ, उनका चिल्लाए से काम होए, कहन आवे बताई, ये सब है। उनका कहा बा ना कि नेवता करे जिन जात, लै ले है यही का जात बा, जिन। का ना अपने घरे जाए ए, चिल्लाए जिन रे। का करे उनके दुआरे गए हते? उनहु की चीज ये कह सकत है, चिल्लाओ जी। वो चिल्ला दिए कि चिल्ला? हमका कितना बड़े कहीं है, लकड़ी लगाए है, झगड़ा तू हमार जीव घेरे हैं, लकड़ी समझे? लगाए है। कहा था हमरे घर में हिलत नहीं है। तो उनका घर आना हिले देंगे, का करी तू, वह बात हमका आया हो करे। अबे नेवता गए सब शांत रहन, तोहरे जाते मन बड़े लागे। अरे तू के बुढ़ापा खाई ना तीन तीन चार चार दिन तो बोली है ना। आए भैया। कवन जरूरत या तोका दुनिया भर कहानी करे क्या? झगड़ा लगावे के रहे का तू? अरे कौन झगड़ा हम लगावे? चिल्ला तो हाँ के। हम कहा रहे न देंगे घर में, हमारे ऊपर गुस्सा हम कहा थे कैसे जानता है ना खात हाँ। उनका अब न बोल पाई, नहीं पेंशन खात यहाँ कमाही तो उनका 5-6 किलो जौ भुजाए के पिसाए के इनका दे के तो गए हैं, सब सान के पी ले हैं। और तू बता बता खात नहीं है, कैसे जानता है रोज से तू खा के रही चिल्लात है, हाँ? हाँ, तो और का खाइए, जहर खाइए कि हम का खाइए? अरे भाई, वो सतुआ खा कि दाल चावल खा। ऐसा काहे बतावत कि हमका सब सतुआ खाएन का? जौन कहा था खात नहीं है, तो क्या का बताई? मतलब ये बतावे हैं कितने सतुआ खाए डाइन। तो तू तू जरूर कुछ ना कुछ कहे होबे ना उनसे। अब जौन इनका सुने ही बता दीन हम। हाँ, सुने यहाँ बता देहन। तू अपने कुछ ना इतना, जब उनसे कहे, हम कहे पेंशन दे बंद कर दिया, अगर ऐसा है ना खाना देती हैं। हे भगवान, का तू और कहवैया हा, सब तो कह डाए बाटे। कहन सही कहा था हम। हाँ, सही कहा था। है ना, और हम कुछ ना कहे, उठ के चला नहीं, बोलवा ले, पूछ ले। तब का सफाई बतलाता है, कुछ ना कहे। अरे, कौन बड़ी बात कह दे, मार इतना चिल्ला दिया है। अबे तो का बड़ी बात ना है ना। घूमत यहाँ। इतनी देर होइ गया बे, आई नहीं। चलबे कि जाई हम, पहले ही बतावा। चल के उनका देखा, नहीं तो अगर कुछ बोलिया सनाई है, तो ही तोड़ डाइए चार जने यहाँ करा में। उठा चला, तोहरन पवादा सब होता है। हमरे पवादा होता है, हमरे पवादा होता है। तू जो परानी करे आज उनका। चला। यह तो हाँ बात हमका जो ना कहीं ना। काया को बाप की। अबे तोका बड़ी बात ना है ना। चिल्ला जिन, हम का नहीं करत रहन, कहन गुड्डी गुड्डा भा हाँ दोनों जने। ओता लखा तहन जैसे बूढ़ा मर गया है, वैसे हमहू मर जाई, मनावत हा दिन रात शराब। जा हुआँ बुढ़ऊ चिल्ला, हियाँ का हमर बेटौना के मार चिल्ला। रोर मची जा हमरे दुआर। रोर मची यहाँ एक घर है। खाना ना देती यहाँ अपने। ए गा रहेन है, ए दुई परानी हमारी जान नेवता गा रहेन। हाँ। ए गा रहेन दुआरे बैठे, उनका बुढ़ऊ भर देहेन। ले, आप पुनः जोड़ देता हूँ, उनसे ज्यादा अरे लगाव काहे लगाव ना हो गया, तू कुछ बात कहे होबे तबे तो ई बात इतनी फैली। पहले सुन लिया, जब वो खाट ना पावत ना तो अपन दुख बतउबे करिए। सुना ही बैठा हमार ला। बरबरात है कौनो चीज, केहू जाए पूछे न माई। पूछे अब तो तुहिन नखा के तो सुना बताओ ना, 100 बात तू कहा दिया तो एक बात हम बहुत कराब। ये आ गए, देख लिया, फिर आ गए। हम कह दे हो, बता दे यार। अरे, जौन बताया वो का आता, और का करिए, का इनका का ले दे? हाँ, यहाँ कहा थी, हाँ, ये भाव। बेटा, उन्हें माँ का कह रही है? का वाय कही जिन लड़ा यार। अरे यार, इसे कोनो बात ये तू यार लड़ा, कोनो बात ना वाला लड़ा फिर। और सुनो पहले, वो तो कहा था यही जोन ते इनके बुराई करत रहे ना, वो का बोले? रास्ता कहीं बरबरात के रहा। हम बरबरात। का कहा था अपने मुँहे, कहा था पेंशन जिन दिया, अपने मुँहे अबे कहा था। अपने मुँहे का कहा था, सही अटे, अब दे पैसा ले जाओ, सबको खत्म कर दे। अब कहा तुम आप जाओ, से तू सब फायदा है। तो का मतलब है? अरे तो यार बाप आने नहीं, पेंशन हम देत ही। ओए न देंगे तो हमका काहे चिल्ला? यार, अपन देखा यार, तो ठीक है। का मतलब बा, चाहे वो दें, चाहे ना दें। खड्डे में बहाए दें, ना दें। अरे नहीं तो कहत रहन गुड्डा गुड्डी बा करे। हाँ। बताउते काहे ना हमका फंसावा था। गुड्डी गुड्डा भाई ना, का मनई, तोका नहीं फिकर लागा, हम खाब कि ना खाब, गाँव के मनई है ना, देखा, गाँव देख के आए ना, आज हमका पूछे। 5-6 किलो सतुआ पी गया। हम सब। कहाँ धरे आओ? या नहीं। या नहीं, अरे, पूरा गगरी खाली हो गया, बताओ ता कहाँ धरे, का करे फिर? यार, ये भाई, ये मजाक नहीं करते। 4 दिन से चश्मा हेरता ही, हम अब डराइत ना जाते, दिशा मैदान नहीं जाते, डर के मारा। ले, घरन करता। चिल्लाता बेटवा हमरे। अरे? बेटवा तो है, वैसे है, ये है। अगवारे पिछवारे टोए कइसे पहुँच जात है। अगवारे पिछवारे कर तहाँ जे जनबो करे, जनिहे कुकुर भी अरे चुप रह यार। ए कुकुर भावा यहाँ, जान कुकुर है। बिलार बरवत यार ना बोल पावा तो तू अब चिल्लाते नहीं बेटा, ना बहुत चिल्लाता है। हाँ तो काहे हमरे घर में भाई क्यों जाए, उल्टा सीधा करे। गुस्सा बुलवा ले को। हम का बोलवा? अरे तू तनी कायदे से बोला, उहे पेंशनिया न दे तो तू, तोरी कमाई तू जौन तक शौक सिंगार खूब कर लेबू। हमहू न बने के दे, न ते नहु चला जा ऊपर, हियाँ रहबे न कर। 20 जने पूछे वाले हैं, एकर मतलब तू ही इनका लवैया बाटे। एका सीधा कहे नहीं करता। नहीं, हमार एक काम करा, तू नहीं खाई लिया। हमका जरूरत नहीं। सही बात यही रहा। हाँ? तू यही रहा। हाँ, अच्छा, ठीक है, हम ही डरा ले, फिर जा अपन का। हम तो बात नहीं करत, निकल जा, हमका चिन्ह के पूछा, जा घरे निकल जा, और 45-50 हजार पावत, हाँ, केहू के 2-4 हजार देंगे, बने खवाए। ई चढ़ावा भूत कामे ना आए। तू ही एक लकड़ी लगावत था, तब ये बढ़ाता ना, तू ही ना होता। ना, ये कुछ ना कहा था, ये जौन बात सही है, कहा जा, तू करत जा। अरे, तो उनका खा पिए के धर के जा, जहाँ जा ना। तो धरे तो रही खाए क्या? बिना खाए नहीं तेरा कचकचात होता है। तो का सब काहे इतना लाग गया? अरे यार, हम यार, ये नहीं ज्यादा लाग गया। हम कसम का लाग गया है? भाई जा, तू मार डाबा, हमसे का आता जाए जी ना आज के बाद इनके। हमरा तो दिखा जी। हाँ, ना जाएंगे, जा। रास्ता है यार, जाब कौनी जाब। का अब जा, थोड़ा देर में का सब, अच्छा ना, ना विश्वास हो, चला देखा कहाँ इधर है, यहाँ चला जा रहा है, बता। का सब खाए ले, का दिखाओ। वही है तो सब सुने। हम तो गए ना पूछे। अम्मा, देखी के पूरा करा था। अम्मा हमरे घरे का रहे ना, अपने मुँहे बताओ, तहाँ पेंशन जिंदा सुधर जइहे, जे नेवता दे, ओकर नेवता न दे, नेवता न करे। रास्ता के बगली बैठे रहे, घरे में रहे, ई बताओ। रास्ता के बगली रहे। बरबरात रहे कि ना? हाँ। चला गया, जानी बड़का बहादुर रहा, काहे बैठ गया है? अरे यार, गाँव देश कौनो मतलब होत है? नहीं, नहीं, सिखाओ, पढ़ाओ, बताओ था कानून। इनका लाई चला ना, पूरा गाँव भर में दुश्मनी होए तो। देखा, एक बात बताइ देत है, तू जा यार हियाँ से हमरे दुआरे से, आई ढेर पंचायत करे हमरे दुआरे, और तू आपन जौन करा, तै जिन जा। आज के बाद देखाब नहीं, इहो भले ओकी रास्ता है। हाँ। अरे तो का रास्ता छोड़ देबे? ए, वैसे आइए हो, मुँह मरा। हाँ, अब हम घर छोड़ देब, हम मतलब ससुर पतोह झगड़ा बा, ते माँ आया हमरे बेटवा के पीछे। चला। ना बोल पाएंगे, पेंशन पावत है ना। बोला ले अपने भाईनुआ का। हाँ, वही बोला, उबे करबे अब। फिर तू लकड़ी लगाया। कौन लकड़ी लगाओ, जब केहू ना पूछबे कहा तो हो? हाँ, 10 जने काम में कहा था कि हम नहीं जानी जा। ई तो लकड़ी लगाओ भवे भाई। कौन लकड़ी लगाओ? बोला ले उन्हें का। ए, तई कायदे से बोला। कायदे से बोला का बता दे। देखा तई। तो कायदे से बोला, काहे बरे? इनका गरम गरम केउ बने खियाओ ना पाए, एक टाइम बनइहे, तीन टाइम खियइहे तो सही हो जइहे। तू ही अपने भाईनुआ को बोला ले चुप मार के। नहीं, तू चला जा, तू चला जा, दोनों परानी बनवा खियावा भाई। ए, बहुत ढीला ढीला बोलत जा रहा है। जानता कि नहीं? ज्यादा ताकत कर दिया है अब। ना बोले, फायदा उठा ले आज हमेशा। बतावत नहीं, भाईनुआ बोला ले कहा था। पड़ोसी जो ना इतना बोले हमका। अबे तक बेटवा बोलो, वहाँ से दूर बोलत दिया है। ये बता देते हैं। हाँ, ये जान ले ना, जाब ना, भूंजी भांग के मर जाओ दुनिया ने, ये समझ लिया, अब लिख लिया, ये जान लिया। एक बात बताई, इनके मुँहे बात ब्या, हाथों बात ब्या, ये काहे करम को मनाई ना? हम कहा था, जा, जा, भैया, हमारे दुआरे जा, तू अपने घर जा। जा। कोई खाए, कोई वैसे मार देंगे, ले ले, जा। जाइयो। हाँ, जा। हाँ, जा, जा। अपने भाई को बोलवा ले। हाँ, वही बोलवा ले। न जाना उनसे पूछ ले, हाँ। ए बाप तो दोनों जने वैसे रहा है, आग लगावे वाला। चल। का जरूरत है, चला खाई। रास्ता में घर है, अब बोलत है केहू। अरे भाई, तू ही बैठा रहे, केहू जाए बोलबे ना। का जरूरत है केहू घरे में यार की चाहिन करे क्या? तो वो सब न करे, हम का कहे के लगा? तो का बोलो इनके ना रहा है। चलो ठीक है। मेहरारू कैसे बा? तू दोबारा नहीं के जाए के बोला, बोले दिन। चल, कहाँ बा, खा?